अरे आओ, आओ हो भरोसे क माई, कहाँ आज हमरे ओरिया रहिया भुलाई गयो? अरे कहूँ नाई दीदी, आज बैठी रहिन वैसे, त हम कहन लाओ चली जाए तनका घूम टहरी आई जाए, तुमहीं से मिले आई, बहुत दिन होइगा, तुमहू नहीं आयो। करी बहिनी, चली आयो, आओ बैठो। और कहा दीदी, पतोह ठीक ठाक हैं तुम्हरे, करत धरत हैं कि नहीं? नाई बहिनी, अबहीं तो ठीक हैं, तीनों मिली बहिनी बहुत सही हैं, अबहीं तो कौनो नहीं दिक्कत है, लेकिन आगे देखो। ए दीदी, जब वो सब अबहीं ठीक है ना, तब बाद में ठीक रहिहैं। और जी के चाल चलन, बात बतकही से बेकार रहत हैं दीदी, वो शुरुए से आपन रंग ढंग देखावे लागत हैं। कौनो हियाँ ई नहीं रहत कि एक आध साल बाद वो आपन रंग ढंग देखइहैं। ई तो बात सही है बहिनी, लेकिन बहुत मनइन किहाँ देखो, शुरू में बढ़िया ठीक ठाक रहिहैं, बाद में देखी देखा बहिनी एक दूसरे का रंग बदले लागत जात हैं, तो ऊका का कीन जाए सकत है? केहू के मन का बात जान मिलत है कि कब ओकर मन बदल जाए, कौने उमहा ना जाए रंग ढंग में। लेकिन अच्छा ठीक है, अबहीं तो ठीक है फिलहाल। हाँ, आगे का देखा जाए जब जस होए तस। अच्छा बैठो, गोहराई दे तनका, दुइ कप चाय बना लावे, चाय पिया जाए तनका तो। ए छोटकी, छोटकी रे, देख तोर काकी आई हैं, दुइ कप चाय बनाए लाओ। हाँ ले काकी चहिया। अरे मोटका पतुआ, बड़ी जल्दी चहिया बनाए के ले आई। यहाँ तुम्हरे बूढ़ा आवाज लगाइन है कि तुम चहिया बनाए के ले आई तुरंत है। अरे काकी, तुमका देख लिहे रहिन आवत ना, तब हम चली गए ना चहिया बनावे। तब अम्मा गोहराई अबहीं के तोहे लौते रहेन हम। छोटका मझिला का करत हैं? उनसे सबसे कहि दिहे होती ले अउती बनाए के, तुम का करे के परेशान होए लागियो? अरे तो काय महन परेशान होए वाली बात है सासू अम्मा, वो दोनों जनी पहुड़ी गए रही खाए पी के, बर्तन वर्तन मांज धोए के, बाहर टारी के, तो हम बैठी रहे, हम देखेन काकी, तो हम कहला हमहिन बना ले जाए। अब जाइत कही तो लौती बनाए के जाए, छोटका से कही जाए, मंझिला से कही, लेकिन हम कहन जाए दिया, पहुड़ी है बेचारी काम कइके, तो हमहिन दे दे जाए, हमहू तो कुछ करे के चाही। तुम्हार तो पतोहिया दीदी बहुत नीक है, बहुत सरियारी पतुआ पाए है, बड़ी संस्कारी पतुआ है, हमका लागत तीन का तीनों मिली। और एक ठू हमरे देखो आए है, और दरिया दीदी कुछ कहत सुनत नहीं बनत है। अब एक गिलास पानी मांग लियो, कौनी वरिया से आई जाओ, तो पट्टे जवाब दे का हाथ गोड़ कटा है तुम्हार, ले नहीं पौतू। आ या देखो तुम्हार बड़की पतोहिया के देख लियो, देवरनिया अपन स्वावत हैं, पहुड़ी हैं, उनका सबका नहीं कहीं जाए के, अपने बनाए लाई, हमका देखी हैं खाली आवत, बिना तुम्हरे कहे तुरंत देखो चाय बनाए लाई हैं। हाँ बहिनी, आपन आपन किस्मत होत है। अबहीं तो हमरे तीनों मिली ठीक हैं। ए बहिनी, जब बड़की पतोह हमार ठीक रही, मझिलकी आए वह ठीक ठाक रही, तो छोटकी आए वह वही रंग मा होई गए। अब जे यही बड़का हमरे बेकार होती बहिनी, ऐसे बोलती, तो कहाँ से वह दोनों जनी ठीक ठाक रहती, वो सब वैसे करे लगती। लेकिन ई कहा बड़का हमरे बहुत ठीक हैं बहिनी, वही नाता वो सब आपन ठीक निकरी गई। अब तुम्हरे देखत हो, बड़किन पतोहिया तुम्हारी अहमिया रहे, तो बदिया मा जौन है छोटकी आए, मझिलकी आए, तो वो सब वैसे निकरी है ना, जैसे बड़कई करत है। वो तो सब देखी देखा होता है घर मा सबके। चल अब चलित है दीदी, नहीं तो अब्बा जौन है ज्यादा देर होइ जाई तो पतोहिया हमारे चिल्लाए लागे कि कहाँ खसक ले आता हो बिना बताए। हैं, नहीं तो बड़ा नरक है दीदी, का करी। आज इतने दिन के बाद फुर्सत पाएन है, तो हम कहन लाओ चली जाई तोहरे ओरिया तनका देखी तुम्हरे पतोह कैसे हैं। लेकिन भाई तुम्हरे पतोह तो बहुत नीक है दीदी, तुम्हार किस्मतिया सही में बहुत नीक है। रे बहिनी, किस्मतिया नाई नीक है, हमरो आदतिया सहुरवा नीक है अपने पतोहन के प्रति, तब जौन हवे पतोह हमरे ठीक हैं। अब हमहिन उनका सबका हरदम में बोली तो करी तो उनके काम में नुकुस निकारी तो, तब जौन हवे वो सब हमरे लिए ना ठीक रहती, वो सब हमरे साथे वैसे करती जैसे तुम्हार पतोहिया तुम्हरे साथे करत है। भतार काटो कहूँ का, इनका हम दीदी दीदी करित है, ये हमका तो उन्हें बोली बोलत है। अरे इनके पतोहिया ठीक ठाक हैं तो बड़ा घमंड देखावत हैं। घबराओ ना, घमंडवा तुम्हारा टूटी। रावण का घमंड नहीं चला रहा, जेकरे सोने का लंका रहा, इनके का जाने कहाँ घमंड चली। वही देखे तीन पतोहिया कुछ दिन बीते ही दियो, यही सब तमाशा देखी, जौन हम्मे आज बोलत हैं। इनके बहुत आदत सहूर नीक है। अरे पतोहिया ठीक है, तुम्हारा आदत सहूर जैसा है तैसा तो भगवान ही जानत है। इनका कहे मतलब बहिनी कि हम अपने पतोहे का बोली तो उनका काम में नुकुस निकायत, हम तो कुछ बोलहु नहीं जाइत है। लेकिन अच्छा अब कुकुरी है तो का करी? हे नहीं तो टूटी घमंडवा, घबराओ ना। आवत जाती हैं हमरे घरे बैठ के हमरे पतोहन का जासूसी ले आता है। सब जनी सोचत होइहैं कि जैसे हमरे सबके हियाँ होत है पतोहन में वैसे इनहु घरे होत होई। लेकिन बहिनी इतना त नीक है कि हमार पतोहिया बहिनी तीन का तीनों ठीक हैं। जानियो, ये सब भतार काटी आवत हैं हियाँ देखे कि हमार पतोहिया ठीक ठाक रहत ही, झगड़ा लड़ाई तो नहीं करत हैं। अब पाई गई हैं, अब चली जइहैं। चली बहिनी, हमहू देखी चले, कौनो टहल धंधा हुआ करी चले। हे सासू अम्मा, ला तनका तेल लगाए के गोड़ वोड़ दबाए दी तुम्हार। पिरात रहा, रहै दे, तू का करे के परेशान होत हो? कौनो एक काम तो रहत नहीं है कि जौन काम करत होए तो हाथ गोड़ पिराए लागत होए, बैठे बैठे का हाथ गोड़ पिराए लागी? रहै दियो, परेशान ना हुआ। अरे सासू अम्मा, ई महन का परेशानी होए हमका, बड़े भाग्य से सासन के सेवा करे के मिलत है। हैं, तुम तो और हमका का करे से मिनहा करत हो। पिरात हुआ चाहे ना पिरात हुआ सासू अम्मा, हम ऐसे तुम्हारे सेवा करब। अब कम से कम हमें सेवा करे के मौका तो मिला है। हमका ईका तुम हमसे ना छीन पइहो सासू अम्मा। ए सासू अम्मा, ला उठ के बैठा ता, ला बार बांध दी तुम्हार तो तनिका भर, वैसे बैठी रहत हो तुम हरदम में। हैं, बार वार नहीं बांधे के मन करतू तुम, कि ला कहि देई कौने पतोहन से अपने बरवा बंधाई लेई। अरे मोटका पतोह अबहीं जौन है थोड़ी देर पहले छोटका बांध के गई है बरवा हमार, अब रहै दियो, बांधे हैं छोटका अबहीं के। अच्छा, अच्छा, छोटका बांध दिही है बरवा। चलो तब ठीक है, हम सोचेन ना बांधा हुआ तो जाए बांध दे जाए के, नहीं तुम वैसे बैठी रहत हो, गाँव गड़ी कोरिया को घरे जात हो तो वैसे चली जात हो, और जो कोई देखी तो कहे तीन तीन पतोहिए, बूढ़ा के बारे में कंघिन नहीं परत है। ठीक है सासू अम्मा, अब तुम आराम करा, हमहूँ जाए जौन है देखी और कौनो टहल हुए कै ले जाए के अपन। देखत बहिनी हमरे पतोहन का, सब दौरी रहती हैं कुछ न कुछ करे खातिर, जबकि कहित है कि हमार हाथ गोड़ नहीं पिरात बहिनी, बैठे बैठे का हाथ गोड़ पिराए लागी, जेको टहल नहीं करे के रहत है तब, लेकिन तब मनती नहीं बहिनी बिना करे ये सब। का हो अंगनू के माई, का करत हो? अरे आओ दीदी, आज कहाँ यहरियन आइ गए भाई सब जनी? अरे बहिनी, जब से तुम्हरे तीन तीन पतोहिया आइ गई, तब से तुमका और छुट्टी नहीं मिलत है। आओ चली कहूँ घूम टहरी आवा जाए। हैं, यहीं बैठी रहत ही हरदम घरे, हमरे सबके वरिया नहीं देखाई पड़तू। अरे कहाँ से छुट्टी पइहैं, एतना पतोहिया सेवा इनके करत हैं कि जौन हो इनके कहूँ निकरहिन का मन नहीं कहत है भाई। तीन तीन पतुआ हैं भाई, बड़ी संस्कारी पतुआ पाए हैं, तो कहाँ से जइहैं अइहैं हमरे सबके खियाँ? हाँ बहिनी, संस्कारी पतोहिया तो हइये हैं तीनों। का करी, कहाँ आई जाई के द्वारे बैठी, बिना मतलब का परपंच हुआ, कहाँ वह यार है फलाने के महतारी आपन कहि के गई होइहैं यह कुल। आए रहे ना बहिनी कि आओ चली अयोध्या घूमी आवा जाए, आपन नहाए वहाए आवा जाए, पर प्रसाद चढ़ाए आवा जाए। तो बैठा जा, पहले गोहरा दे पतोह के अपने, ले आवे चहिया तो। ए छोटका, छोटका, चार कप चाय ले आओ बनाई के, देखा तुम्हरे काकी लोग आई हैं। अरे बहिनी सुनेन तुम्हार पतोहिया भाई बड़ी संस्कारी हैं, साड़ी नवाड़ी पहिनत हैं। हमरे बहिनी एक जनी आई हैं, तौन जौन है बहिनी का जनी का राती में कसी त कसी का जनी का पहिनत हैं, आ दिन में बहिनी सूट वूट पहिनत हैं। का कही, कुछ कहा तो सुनत नहीं बनत है। गाँव में एक तुम्हरे तीन पतोहिए हैं बहिनी जौन साड़ी पहिनत हैं। अरे काकी का बताई, तीनों मिली साड़ी न पहिनत है, कहबो करी थे कब्बो कि राती में आपन लइ ले मैक्सी पहिन लीन करो, कहा तू का के पहिने जाई, उ भंगरहा बुआरा अस लटकावे। ए नहीं तो तुमहू सासू अम्मा साड़ी ठीक रहत है। ए सासू अम्मा, अब देखी यहाँ जन हमें सब जाए थे बाजार। हाँ? ई तुम तीनों जनी पहिन पहिन का बाजार जात हो? हैं? ई का को तुमसे सबसे कहि दी से पहिने का? अब कहाँ पाई कपड़ा तुम सब जनी? ऑनलाइन मंगाएन है सासू अम्मा, अब सब यही मेर कपड़ा पहिनत है। देखत है गाँव में अपने सारी पतोह जतनी आई हमरे सबके बादी में, उतना सब यही कुल मेर तो कपड़ा पहिनत है। हमहू सब मंगाई लिहन आपन ऑनलाइन, हमहू सब पहिनब यही मेर कपड़ा अब। अरे तुम्हरे काकी लोग आए रही, हम कहन ना चाय बनाए लाओ, और तुम तीनों जनी कुल पहिन के अधकट्टी कपड़ा जौन हवा चल दी है बाजार घूमे, हैं? पहिले जाओ कपड़ा बदलो नीक से, समझियो, साड़ी पहिनो जाए के, और ऊके बदिया चाय बनाए के लइके आओ, बाजार वाजार कहूँ नहीं जाए के है। हे बूढ़ा, रोजे तो काकी होरी पहुँची रहत हैं, जा बनाए के लाओ आपन पियाओ चाय इनका सबका, जानियो, बिना मतलब के ये सब जनी रोजे पहुँची रहत हैं चाय पिए खातिर। रोजे हरदम में कोई गर्मी में चले चूल्हा फूके चले चाय बनाए बनाए पियाए। जा इतना शौक लागे चाय पियावे का ना, तो जा बनाए लाओ पियाओ आपन इन्हें सबका चाय। कोई मिनहा नहीं करत है, तुमहू कहि सकत ही बूढ़ा बहिनी। अरे मोरी मैया, इनके सबके बहिनी पहिनावा देखत ह, बहियो नहीं है कपड़न मा, बहियो नहीं है बहिनी। देखो जौन है बहिनी, लीला इनके सबके। अरे हमरे सबके पतोह तो सूट पहिनत है, ये सब तो बहिनी फराक पहिन लिही हैं। एक जनी देखत है जींस टॉप पहिन लिही है बहिनी, अब काव कहे। अरे अंगनू का महतारी, तुम्हार त पतोहियन का गाँव भर में चर्चा होत रहा कि बहिनी तीन का तीन मिली बड़ी संस्कारी, बड़ी नीक हैं। आ इनके सबके बहिनी रंग ढंग देखो, एक बैगन बदलि गवा। ई कैसे हो? काकी, ई बीत का कपड़ा फैंसी हमें सब पहिन लिहन, त हमार सबका संस्कार खतम होइ गवा? आय? तुम्हार सबका पतुआ पहिनत रही, तब तुम सब जनी कुछ नहीं कहत रही। हमरे सब पहिन लिहन, तब आई हुई बैठ के परपंच करत हा। ज्यादा परपंच अरपंच न करो, जाओ अपने अपने घरे सब जनी देखो जाए अपने अपने पतोहन का। अच्छा, हमका सबका न बताओ, हम सब सनी के संस्कारी। महतारी हन कि नहीं हन, समझ्यो? आ ये मेर कपड़ा पहिने केहू के संस्कार नहीं चला जात है, जानियो कि नहीं? ए मोटका, अब चुप्पे रहा, बताए दीत है, नहीं अब्बे ज्यादा बोले होई तो ठीक ना होई। जा चुपचाप कपड़ा बदलो जाए के, और कह दिया ना चाय बनाए के लइके आऊ सबके ताई, जानियो? ए बूढ़ा, अब एतना तुमहू कह सकत हो, कहत त रही हो कि बैठे बैठे गोड़ हाथ त पिराते नहीं, कौनो टहले नहीं रहत है। अब आज तुमका दे दीन गे टहल करे का, जा चाय बनाए ले आओ, अपनो पियो, इन्हों सबका ढरका लाई दियो, पियो आपन बैठ के चाय। दिन भर जब देखो तब केहू न केहू तुम्हरे लगे अउते रहत है, चाय ले आओ, पानी ले आओ, बिस्कुट ले आओ, पकौड़ी बनाए के ले आओ, हे ई कइ दियो, हे ऊ कइ दियो। बैठे बैठे थकत तो रहियो नहीं, अब कुछ टहल करियो तब थको लाग जावा करी किंचा भय। जाओ, बनाए लाओ चहिया, अपनो ढुरकाओ, और इन्हों सबका ढुरकाओ। जानियो, हमरे सब जाइत है खरीदारी करे, हमरे सब न जाब चाय वाय बनावे। ई तो हम जनते रहन कि एक ना एक दिन तुम्हरा पतोहिया ऐसे निकरिहैं। ऊ खाली देखावा रहा है साल भर बहिनी कि हम बहुत नीक हन। देखो कैसे बदली हैं सब जनी। अब हमरे सबके पतोह है ऐसे कपड़ा पहिने लगी हैं। अबहीं तक का कम से कम बहिनी मूड़े पर दुपट्टवा तो रहत रहा, सूट पहिनत रही हैं। अब इराक फिराक पहिने लगी हैं, इनके सबके देखी देखा बहिनी, तो वो सब ऐसे घूमे लगी हैं। अच्छा जा, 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 अपने घरे जा, जा, अपने अपने पतोहन का देखा, हमका सबका ना देखा, हमार सबका जौन मन कही तौन पहिनब, जौन मन कही तौन करब, ठीक है? जाओ, अपने घरे जा, जाओ अब। आए, आए, बैठ के दूसरे घरे बहुत पंचायत तुम्हरे सब जनी करत हो।